बेटुआ ना, हऊ जौन तोहरे बगलिया कठरवा धरे है, यो कक्करवा, ओका धइ दियो, उ बूढ़े खुए। जौन हमार रहा तौन हम छाँट के आपन अलगे कइ लिहन, उहे दुइ ठू बर्तनवा अपने मा मिलाइ दिहे रही बाद मा टँड़वा पर। अच्छा, अच्छा, ठीक है दीदी। सोचित है नडुआ ना कि एक ठो टेम्पू बनाइ ली, वही मा जाए पाई, बड़ा सामान होइ जाई। चाहे तो कहि दी उनसे कि एक ठो ढीसियम बनाए लावें। अरे देखो, अभी इतना ही हमार पापू जनिया बर्तनवा है, ओकरे बाद मा हमरे डाले वाले का साड़ी है, बेड है, अलमारी है, कुल लदावे के लइके जाए के परी, तो ढीसियम नाहीं सही रही? ढीसियम? ये कौन सी गाड़ी है? हम तो कह रहे ट्रक बंधवा दीजिए, उसमें सारा सामान एक ही बार में चला जाएगा। अरे नाई, ढीसियम हुअत है एक ठू, मेटाडोर पिकअप कही जात है। ट्रक वरक नाई ठिकाई, और एहमा दुई दाई मा सामानवा कुल चला जाई, और कमो पैसो लागी। ट्रकवा वाले बड़ा पैसा लीहैं। अरे नहीं दीदी, ट्रक में एकदम सेफ्टी से सामान चला जाएगा। अरे तू नाई जानी पावत बाटी, हुमा चला जात है, सेफ्टी से हम चला जाई। हम भी सोच रहे हैं दीदी कि हम भी निकल दें देहरादून, क्योंकि आप अपने चौराहे वाले घर पे चली जा रही हैं। अब यहाँ आपका आना जाना बहुत कम हो जाएगा। और सासू माँ का हाल तो जान ही रही है, ना खर्चा देंगी ना पानी, देंगी भी तो वही गिचगिच करके, करकच करके, इससे अच्छा कि अपना निकल जाए, चल के वही जॉब फिर करेंगे जो कर रहे थे। अरे तो अभी भैया 2 महीना बाद पइहाँ आपन जॉबवा, तब तक मना कहा रहि लियो। अरे आप तो जानती ही हैं दीदी। ए, कहाँ है वो? अरे दीदी, बाद में बताएंगे आपको, माता जी लग रहा आ रही हैं। कहाँ बाटी हो सब जनी? या है, आवत ही आन्ही पानी लइके। हाय रे बपई, अरे तुहा के कह रहा हो, बिना पूछे पछोरे बर्तनवा कुल काहे उतार दियो हमार? अरे मम्मी, आपका नाई हुआ, हमार हुआ। कहो मने तहार दिमाग खराब बा, हमरे बर्तन कहत हो हमार हुआ, लाज मा शरम नाई लागत हो तोहरे? अरे पाँव पूजनिया, बर्तनवा हमरे बियहवा वाला हुआ है। हाँ, हाँ, तू हमें सुनावत हो कि मने हमरे बियहवा वाला हुआ है। बूढ़ा तोहरे बियहवा वाला काहे नहीं हमें है, खुले आम कहि दियो। अभी हमें हमरो बर्तन है। अरे मम्मी, उहे कठरवा डोना के बगलिया धरे है, यो कक्करवा। उहे दुई ठू आप हमरे बर्तनवा मा बदिया मा मिलाइ दिहे रहू जब टड़ोप धइ जात रहा। हाँ, उ कुकर हम काजर लगवाई अपने नैहरे पाए रहन, कठरवा ही दुआरो पाए रहा, बिकाए तो खरीद लिए रहन। ओका हम नाई कहित बाटी। हई जौन तू गगरवा उगरवा लइके जात बाटी, वो ठरवा थरवा का कहित है? मने ई बताओ, मने बर्तनवा तू उतारी हो, तू हमसे पूछे के नाई रहा? बियाह का बर्तन लइके आ रही हो तो तहार होइगा का? खर्चवा हम करे रहन बियाहवा में तोहरे। जौन तोहरे बियाह में पैसा खर्चा करे हो, कहीं बर्तनवा काट लिया। हाय रे बपई, मेर तो कहूँ नाई हुआ था। नहीं तो हमरे घरे हुआ था, हमरे साथे हुआ ही ऐसा। सबका ऐसा करे के चाही, काहे नहीं क्यों करत? सबका माई दादा बियाह में पैसा लगाए रहा था, तो वह बर्तन वर्तन पैसा काट ले के चाही। अरे सबका ना सिखाओ मम्मी, सबका घर ना बर्बाद करो। मने करो दादा जौन करे खुआए। मने हम नाई मुँह खोला चाहित है, हमें आधा से ज्यादा बर्तन हमार गायब होइगा है। हाँ, यह कुल बुरैया हमार डोनवा से तू बतवात रही बाबू कि आधा से ज्यादा बर्तन हमें गायब होइगा है, नाते बगले बैठा है देवरानी का। आय रे बपई, जौन कहो तौन किरिया खाइ ली, चलो गंगा उठाइ ली, हम कुछ नाई डोना से बुराई उराई तार बतुआने ने, कुछ चीज नाई कहने कि आधा बर्तन एमे से गायब होइगा, हम धइ लिए ही, तोहरे सामने ये कही था। केस तोहरे तोहरे लगाए रहलू, नास पे फूटा परे तोहरे मुँह मा, आप नाई कह पउतिउ। अरे माता जी, आपको कुछ नहीं कही है दीदी, अभी तो अब हम सुन रहे हैं आपके सामने कि इसमें से आधा बर्तन गायब है। ओ हे, तनी तू ना बोलो तो, तुहा नाई बोलाए थे बीचे मा। तुहा बोलाए तो बोलो। कौन कौन बर्तन तहारे हमें से हैरान है गायब भा हो? अरे मम्मी, अभी फूले का बर्तन रहा, उ नाई मिलत है, फूले का अथरा रहा बड़का। करिया बाद मा पाँच छह ठू, 10 ठू चिम्मच रहा, स्टील के लोटा रहा, स्टील के थरिया रहा, कयू मेर का बर्तन अभी गायब है। लोटा तो रहा वही कम से कम चार पाँच ठू, बाल्टी चार ठू रहा स्टीली का और तीन ठू रहा पितरी का। ओकरिया बाद मा बड़ा बर्तन हमें तिलकी में अपने मिला रहा, ना तो बात सब है पाँव पूजे रहे दे दे, हाँ। कुछ नाई कहा चाहत रहन, जौन रहा तौन लइका अपन जाबे रहन। आखिर मा बर्तनवा का होइगे कुल? काहे हो, हमरे नैहरे ओहरे जहाँ बियाह गौन परत रहा बहिन के लड़िका का है, ओकरे बाद मारे कुल भतीजी हैं यारी बगले का है, पटीदारिया का है, तो अपने के एक ठो दियत गन पाँव पूजम सबके, जनियो नियम दियत गन। और काहे न दी, कोनो तहार डेर परी बा, जहाँ काम लगी तहाँ दियबे करब, तू के हो हिसाब लेवे वाली? ने दुनिया भर तोहरे बियाह में हमार खर्चा भरा, डाले के साड़ी दिए रहन, जेवर गहना दुइ चार ठो दिए रहन, ओकरे बाद मा तमाम खर्चवे खर्चा केतना गिनाई, तो हम बर्तन में काटब नाई का कुल? हमार तिलकिया वाला बड़का थरवा उहो नाई मिलत है, उ तो शुभ शुभौती के रहा भी परा रहत, हमरो पतोह सतोह कही औती देखती कि हाँ मम्मी के तिलकी कई थारा हुए, कुल नामो निसनवा मिटाई दिहु आप। हे, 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 बहुत तेज गुर्राए ना, ना उठा के ठरवा मुड़ो बजड़ा दिया। जात जवावत ना तू पाई गई हमसे तो कहो का। उ तो जिंदगी भर अमल परा रहा, जब हुआ तब घंटा सम बजा उठत रहनी है घर मा, जने रहे वनहु आपे कहे चलत रहे। हाँ, तो कुछ कहि के खवाए दिहु तू का? ई कहि के खवाए दियब का हुआ? इतना बड़ा मनई विद्वान होइ जात है कि कुछ कहि के दइ दिया, खवाए दो तो मनई अपने बस मा होइ जात है। अहे, दुआ भभूत करे वाले बड़ा विद्वान रहत है। क्यों ना विद्वान रहत है, सभे ही धरतिया पे मनई होइ का पैदा भा है, जैसे आप भए हुआ हम। सभे आपन धंधा चलावत हैं। इतना बड़ा विद्या पढ़ि के आए हैं सभे जने कि दुआ भभूत कइ दे तो दइ दो मनई का तो मनई अपने कहे चले लागी। कुछ नाई कहि के खवान वान है मम्मी, वो अपना हुसियार होइ गई, देख देख कुल की बतिया सही है। तू बड़े दूर के चली है दादा, तुहा हम जानी था, हमरे पाले परी हूँ। बेटवा देखा वाले तुहा बहुत नीक जानत है। ने देखा तो सब जने, का एकर फैन बना हो झूठो। ना हमार बात तोहरे लोग के समझ में आवत बा। बर्तन उठा ले जाती बा तिलकी का कुल अपने नौके घर पे जहाँ बनवाए बा। सब है कहा लो बड़ी नीक है जुगुर छल्ला बहन, जुगुर छल्ला दीदी। गिया भौरवा नीक है, हमार फैन बनाओ। हँसी आ रही है। हमरे बात तू का हँसत हो, बहुत तोहरे हँसी आवत है, तू कहियो बुढ़ाबू। सोचत ही ऐसे चश्मा लगाए हरदम जवान रहब, चुरका बान्हे। हे डोना, तू ना बोला बहिनी दादा, हमरे साथे लड़ाई झगड़ा होत है दादा, होए दे, तू ना वहमा कूदो। मोरी मैया दादा रे दादा, एतना मुआ। ऐसन है ना मम्मी कि आप कुल बर्तनवा धइलो, हम्मे नाई चाही, कौने काम क ई होता है तिलकी उलकी का बर्तन। वो का करे लइके जात रही, नाई कौने काम का हुआ था। अरे हम कहेन अब नवा घर वहाँ बनी के बतवा अपन अपन सामान उठा ले जाए, नाई तो अभी देखो कुछ दिन पहिले कहत रहू कि वो बोझ धरा है हमरे जीव का। एक बाजी ऐसा बहुत बेरा मौज भय रहन तो घर बहारे चलियो, जब कान का सोच के मने दयु कान कहाँ सोई गए तो घर बहारे जब चलियो तो काव कहत हियो, उखमा जन के लोग कइया डबे डाल मारी गांजा है मूड़े हमरे। ही करती केतना करकच भय रहा, हम मरबो किहे रहियो। यही नाते हम सोचित है कि अपन सामान उठा ले जाए, नाई तो कहियो बुढ़ऊ का टाड़े पर चढ़ाए के कोनो सामान वामान अपन उतरौती तो कहती कि मढ़ी होई गा, अपन काहे नाई लई गई। ले जा, हमें नाई तहार चाही। जब कुल आधा होई गए तो अब का चाहबे करी? अब तो जहाँ बाँट कर बाँटी भवा गए, अब कहूँ बियाह गौन थोरो ना परे खाए। अरे तू बहुत बोली जाती हो, तहार बड़ा हिम्मत होई गए। अतिया नाई तहार होत रहा कि तू जबनिया खोल दे, जौन कह दी वही में हाँ मम्मी, हाँ मम्मी करत रही। तो साफ बात कही तो कहूँ बेकार कही था। हाँ तो हमहू साफ बात कही थे, लेके जाओ मढ़ी, हमें नाई चाही, जाओ अपन ले जाओ राजा हो। जात ही अब आयो ना, मरी जाब तब्बो ना आयो। नहीं तोहरे से पतोहे के काम बा हम्मे। ले जाओ अपन धरो उठाओ भागो ऐसे जाओ। अरे तो केहू के सथवा तो नीक करो, केहू तो नाई नीक आपके लिए। नहीं तो केहू के टाप नाई साहब, सासु हुई, सासु, सासु, सासु हुई। सौदाई कही था। सुनो, एके रहे को तो सह गई के रहे, नहीं जा अपने छप्पर पर। हाँ तो है। हे भैया लोग, बहिनी लोग, सब जने बहुत परेशान हो कि काहे नहीं ज्योति आवत ही। अरे बाबू, ज्योतिया डिलीट होई गए। नन से नीक तो उहे रही, भले मीठ मीठ बोलत रही, मुँह कुछ और, अड़वा कुछ और। ये बड़ी नीक रही चुप्पिनियो। ए, हम तुमसे नहीं बोली थे, हम अपने वीडियो देखे वालन से बोली थे। देखे तो भैया लोग बोलहु नहीं दीस पूरा बात, आधा बात छोड़ ली, सही से छोड़ ली। हाँ तो का कहत रहन? हाँ, ज्योति डिलीट होई गई, मिलते नहीं। अगर जैसे मिले तैसे आई है, का करी बाऊ, हम तो चाहित है आई जाए, ओकरे आए और अच्छा लागत है, लेकिन तो अब का बताई, डिलीट होई गई, नहीं तो ओके जरूर लाई जात। या मोरी मैया, तना मुहा थी। देखो, देखो सब जने, ऐसे बोला करत ही। अब का काहे ना मोहाई? तुहे देव नयन है, वही कुल उठा के दे दे, चाहे देख लिहो। अरे दूर का ढोल सुहावना हुआ था, बे आई जा तोनहु बेकार लागे लागे नी। ढोली जाई ऐसे तोहरे लोग के पवारा सुन बनाई, हमार दिमाग के खराब होई और। हाँ तो है।